ठीक बाटे। आपन बताओ, अपना ठीक हो? चलो बढ़िया चाही, भगवान करे तो तबियत तोहरो ठीक रहे, जहाँ रहो हमेशा खुश रहो। हाँ, हाँ, तो खाना वाना खायन हम। अपना खायो? का खायो? रोटी सब्जी? हाँ, हमहू उहे खायन है, रोटी सब्जी खाए के है, बैठबे किए न तैसे तोर फोनवा आई गए। अच्छा, हाँ, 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 ठीक है, ठीक बाटे हमरो। हाँ, सुबहिया जब फोनवा करत रहे हो, अरे तो तीनों पतोहियन के लगा हम बैठी रहन, तो कैसे उठाई ली फोन तोहार? हाँ, अब चाहे जब फोन घुमाई देबो, टुन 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 बाजे लागी, तो हम नाई ना उठाई लेब, चाहे जब तोरे खाना केल चौकियल थोड़ी ना हई। पतोहन के लइके हई तो नाई ठीक बाटे ना। अब उहीं बतुआए लगते ना, आवाज सुनाई पड़त कि कैसे बतुआत बाटी, तो पतोहन का शक होई जात है। हाँ, हाँ, तनी समझा करो, ई चाहे जब फोन ना घुमाई दिया करो। हाँ, हाँ, जब हम मिस कॉल मारी हर से, तब फोन करा करो, नहीं तो पतोहिए जान पइहें तो का सोचिहें कि बुढ़िया कैसे बतुआत बाटी उमरिया में। हाँ, तब मने और का। साड़ी वाला साड़ी। अरे ए काकी, करवा चौथ खातिर बहुत सुंदर सुंदर साड़ी लाए हई, पतोहियन के बोलाई तो खरीद लिया है। अच्छा, अब रखी तो फोन, थोड़े देर के बाद बात करब। साड़ी वाला आए बाटे, पतोहियन के खरीदवाए दी करवा चौथ के साड़ी। हाँ, ठीक, ठीक, बाय, बाय, टाटा। आओ बेटवा, आओ, ला देखाई दे साड़ी, हमरे पतोहियन का बोलाए दी थे। तोरे ही राह देखत रहन कि आ जाए, तो खरीदवाए दी, दुई चार दिन नहीं होते ना, तो ओकरे बाद जाई के दुकानी पे खरीदे के पड़त हम नहीं। ए काकी, अबकी थोड़ा लेट होइ गया आवे में, लेकिन सुंदर सुंदर साड़ी अबकी लेके आए है, एक नजर में पसंद आइ जाई सबका। अच्छा, अच्छा, ठीक है बाटे, बोलाई थे अपने पतोहियन के, देखाई दे, देखी कौन मेर के साड़ी लेके आए हो, एक नजर में पसंद करत ही कि नहीं। हाँ, हाँ, काकी, बुलाओ भौजी लोग का, बुलाओ, अब देखो कैसन पसंद कैली है। ए बड़की दुल्हन, छोटका मझिलका, अरे आ देखो, ये साड़ी वाला आए है। आई गयो भैया सड़िया लइके, हम तो कही ऐसा ना आए एगो सड़िया बेचे करवा चौथिया का है। अरे ऐसा कैसे ना आए होते भौजी, हमारी है कामे धंधा बाटे, तनी साड़ी अच्छा अच्छा लावे चला गए रहन बाहर, खूब बढ़िया बढ़िया साड़ी लाए है भौजी, रुको देखाई था। बैठ जा दुल्हन, कि खड़े खड़े देखबू तीनों जनी, बैठ जाओ, अपन आराम से पसंद करके ले लो जौन लियो के तीनों जनी। हाँ सासू अम्मा, ली था। देखो भौजी, एक से एक साड़ी लेके आई कि नजर न काम करे। यह मन करी ना कि कुल ले ली, कुल ले लो भौजी लोग, दो चार साड़ी एक लागे। अरे भैया, जैसे लागत बा फ्री में दियबो, पैसा नहीं लेबो, दो चार ठू, दो चार ठू का तो ले लियो। अरे भौजी, माल अच्छा बा ना, है नाते कहत है, फिर मिलत नहीं तो एक बार चला जात है आई खाए, फिर कहबो ही मेर का ले आओ तो नहीं मिलत। अरे भैया, कौन फायदा लेके धरे के? जब अइबो ना तो फिर से कुछ नया लेके अइबो तब लियाबे। अबहिन जौन लेके आए हो एक एक ठू ले ली था। अच्छा, अच्छा, ठीक है बाटे भौजी, तब पसंद कइ लो, जौन तोह लोग का अच्छा लागे, ले लियो। सड़िया तो सही में सुंदर सुंदर लइके आवत बा, मना हमरो डोलत है कि ले ली, लेकिन अब लियब ना तो पतोहिए कहिए कि बूढ़ा काहे लियत बाटी, थोड़ी ना करवा चौथ रहिए, लेकिन इनका थोड़ी ना मालूम बा कि हाँ हम रहबे करवा चौथ अपने मन है खातिर। अब इन्हन के सामने ना लेबे, हम जाई दुकानी से चोरी से खरीद लाइब। हाँ, भूखी तो रहबे करब उन्हें खातिर करवा चौथ, हाँ, अपने यार खातिर। सासू अम्मा देखा, कौन सुंदर लागी हमरे ऊपर, कौन सा लियाई? अरे बड़की दुल्हन, तोहरे पर कुल खिलत है, चाहे जौन ले लिया, कुल नीक लागत बा, सड़िया वाकई में सुंदर सुंदर लाए है। मैं तो उहे ललका कलर वाला पसंद आवत बाटे, ललका तनी हुआ अपने अगवा वाला सड़िया हेरेन करो तो। ये ललका वाला जीजी? हाँ, उहे ला। हाँ, ई सुंदर लागत बा, करवा चौथ में वैसे लाले नीक लागत है। ए भैया, उ जौन तोहरे अगवा बाटे सड़िया गुलाबी कलर, ओका दिया तो तनी, उ हमें नीक लागत है। हाँ भौजी, लियाओ। हाँ, ई हमरे ऊपर जची, हम इहे लेबै, गुलाबी कलर का। हर सलिए तो लाल पीला पहिन जात है, अब की हम हरा कलर का लेबू, हररका बड़ा सुंदर लागत है। तनी भैया हररका देखाओ तो। हाँ भौजी, बहुत बढ़िया चॉइस बाटे, बहुत सुंदर साड़ी, नया पैटर्न होई। आपके ऊपरा नीको लागी, गोरहर के बाटू, हरा हरा। अरे हमरे ऊपरा का नीक लागी, का नाई नीक लागी, वो हमरे मर्द हईन बतइहें, तुहे बतावे जरूरत नाई बाटे, तू अपन काम करो खाली बस। अरे भौजी, तू तो गुस्सात बाटू। भौजी, भौजी कह के बहुत कुछ बोल जात है, चुपाई मारे बैठा रहो। सही में ललका जीजी अपन माल बेचे खातिर मनई काव काव बोल जात हिन। ए भैया, ये ललका वाला हम लेबै, कितने का है? वैसे तो बेचित है 3000 के, लेकिन अपना सबे हर सलिए लियत ही तो ज्यादा दूसरे लोग से नाई लेबे, 2000 के दे देब सड़िया उ। का बाटे वहाँ 2000 के दिया है, हैं? का बाटे 2000 के लायक बा ई सड़िया? 500 में दिया। अरे भौजी, तुहू ना 3-3 हजार का बेचन है, 2000 का साड़ी तुम्हें दिया था, या तू कहत बाटू 500 में दियो, उ 500 वाला ना हुए। पता नहीं दिया तो बाबू, हर सलिए तो तू ही से लई जात है, मार ठगा जात बाटे, दूसरे से कमाई लियो, हमन से ना कमाओ। हाँ, तब का 500 में दिया बा तो लियब, ना तो नहीं लियब। हमहू हमरो वाला ही सड़िया 500 रुपया में दियो, हरर का। तो गुलबिया 500 लायक बाटे, यो 500 में दियो, 1500 रुपया लियो और तीनों साड़ी दियो। अरे भौजी, 2-2 हजार का साड़ी 500-500 में थोड़ी ना परवड़ी, हमरे बस का नाई बाटे, हम ना दे पाइब। देखा, बोहनी का टाइम बाटे, हमन के बोहनी ठुकराई देबो ना, तो फिर बोहनी ना होई तार बोहनी। हाँ, और जब तो हमन के खुश कई के दे देबो ना, तो पूरा बैग खाली कई के जाबो, आज बताए दी थाई। केकर फोन आइगा दादा? सासू अम्मा का बहुत रातों दिन फोन टुनटुनात रहत है, जब देखो तब इनका फोन बाजत रहत है, न जनी केकर हरदम फोन आवा करत है। सही कहा तू बड़की जीजी, न जनी केकर केतना फोन आवत है सासू अम्मा का। आज कुछ दिन से ना हम देखत है सासू अम्मा बहुत का जनी केसे बतुआत ही, रातों दिन इनका फोन चालू रहत है। हाँ, हमहू देखत हई बड़की जिज्जी, ललका जिज्जी, सासू अम्मा का। अबहिन कल्हिया रतिया का बात हुए, सूतत का कहन ला ले जाई पानी धई दी मुड़वड़िया, तो देखन का जनी केसे बतुआत रही हंस हंस के। और जैसे हमें देखी तैसे लुकवाइ ली, उन्हें लागे कि हम देखी ना पाएन, सुनी ना पाएन कि ये फोन में बतुआत बाटी। हेलो, अरे दादा रे दादा, ई तो ये फोन किए बाटी, यहाँ से डोल के आगे जाए के हमें बतुआए के पड़ी, नहीं पता ये सुन लिहा वजिया ते कहिए कौन मर्द हुआ दादा। ए बड़की दुल्हनिया, अपनो खरीद ला और हमें उनका खरीदवाए दे। हाँ, हम फोन आइगा बाटे बतुआए ली तो हमरे सखी का आए बा फोन। अच्छा ठीक है सासू अम्मा, जाओ अपने सखी से बतुआए लियो। का हो, तोहरे समझ में ना आवत है? कही तो चाहे जब ना टुनटुनाई दिया करो, तुसे कहे ना कि जब हम मिस कॉल मारी तबे फोन करा करो। अब पतोहन के साथे बैठी रहन साड़ी खरीदवावे, टुन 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 फोन बजाए दिया। हाँ, हाँ, होत है, साइड में बतुआत है, रुक जाओ। हम्मे ऐसे काहे लागत बाटे, बुढ़िया कहूँ चक्कर वक्कर तो नाई चलत बाटे ई उमरिया में दादा? हमें कुछ कुछ शक हुअत बाटे बूढ़ा को ऊपर। इनके सखी का फोन आए हुआ तो ऐसे यहाँ से हटके थोड़ी ना जाती, यहीं बैठ के तो बतुआती, हाँ, लेकिन लागत बा कि हो और हुआ है। भौजी हो, देखो, 500-500 रुपया में पड़ी नाई, अगर 1000-1000 रुपया दिया था तो ठीक बाटे, 1000-1000 में दे देब, लेकिन 500-500 में नाई। ए भैया, तो भले अपन पकड़ो साड़ी, बैग में धइलो, गाँव मोहल्ला में खाली घूमो, तार बिकाई उकाई नाई आज, बता दी था। तू आज बेचबो और ना हमरे सब ले पाइब, लियो, बेचे मूड में ना है। अरे दादा रे दादा, नाको हम आयन, हमार घाटा हुआ था बाटे घाटा। जब जब आई था तब तब हमार घाटा हुआ था यहाँ पे। सोचे रहन अब की कमाई लेबे, लेकिन इनसे सबसे हम ना कमा पाइब, कब्बो ना कमा पाइब। चार गवा बढ़ के हैं, बढ़ के हमसे ज्यादा होशियार हैं। और अगर नाई देब तो सही में कहूँ ना, हम खाली झोला लेके घूमी, हमारा को साड़ी ना बिकाए। इससे अच्छा घाटे सही दे दे, कम से कम बोहनी तो हुई, आगे चल के जाए के दूसरे जगह हम कमाई लेब नफा में। का कहत बाटे, देत हो 500 में कि नाई देबो? नाई देबो के बाद तो हले बाबू अपन ले लो साड़ी, जा अपन गाँव गाँव घूमो झोला लेके। अरे भौजी लोग गुस्सा हो ना, हमार घाटा हुआ था लेकिन दे दी था तोहरे लोग का, ले लो 500-500 में, 1500 में तीनों ले लियो। आयो ना लाइन पे, चलो ठीक है। चाची ना ली है, चाचियो को बुलाए दे, ले लिया को पसंद कई कई, उन्हों तो रही भूखी प्यासी करवा चौथ। अरे निभोरू काटू, हमरे ससुर नाई हैं, तो कहाँ से वो भूखी रही है? देखत ना है, जब जब साड़ी पहने ही विधवा ही विधवा। अच्छा, अच्छा, हमें नाई मालूम रहा, इतने साल से आवत जात ही तब टिकली उकली लगाए रहती तक कि हमें ला कि वही काका। अच्छा, आप लोग दे दो 1500 रुपया, हम जाए और भी जाए के बाटे कुल जगह ही। हाँ, हाँ, ठीक है। 2 दिन बाद। अच्छा, सही में? ओहो, झूठ ना बोलो जानियो, सही बोलत है कसम से। हाँ, अच्छा। ललका दखिनहा तोरे दुनो जनी पनिया ले लिया, हम खनवा परसे है ले चली थे सासू अम्मा के दे दी खाए का। हाँ, हाँ, जीजी, चला। अरे, अरे, बड़की जीजी, रुक जा, रुक जाओ। देखो, देखो, बूढ़ा फिर केहू से बतुआत बाटी फोने में। यहीं रुक के सुना जा तो, आखिर पता तो चले बूढ़ंचो केसे बतुआत ही रातों दिन। हाँ, छोटकी सही कहत बाटे, यहीं रुक के सुना जाए, आखिर बतुआत केसे ही इतना दिन से रातों दिन फोने में। का? का कहत है? मिले के मन कहत बा? ई नाई हो सकत है। अरे नाई, तू नाई समझत बाट्यो। पतोहियन के हम का बोल के घर से निकलब? नहीं, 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 नहीं। कसम वसम मत धरावा करो, जानियो। हे माँ, माता जी, पक्का, ई तो पक्का होइगा बड़की जिज्जी कि बुढ़िया के कहूँ न कहूँ चक्कर बाटे। हाँ, बताओ ले हाली उमरिया में या चक्कर चलावत बाटी। अरे ए छोटकी, मझिलकी, हमरे तो विश्वासे नहीं हुआ था बाटे कि हमार सासू अम्मा ऐसे भी कुछ कह सकत ही। हाँ बड़के जीजी, हमरो नहीं विश्वास हुआ था बाटे। बताओ हाल, जब बुढ़िए फिसली जात बाटी, हाँ चक्कर चलावत ही, तो जवन के नहीं चलाई है, जवन के तो जवन के बुढ़ियो बुढ़ाओ कुल चक्कर चलावत बाटिन। अरे मझिलका जीजी, अब कौन पता बूढ़ा अपन बुढ़ऊ पटाए हैं कि जवान पटाए बाटिन। देखो, अपन कसम वसम ना धराओ जाने, जनते हो हम तुसे बहुत प्यार करी था, बहुत मानी था, मोहाई था तुम्हें। अरे बाप रे बाप, अपने लड़का बच्चन से भी ज्यादा मोहाती हो, हाँ? ई नाई सोचत बाटी बुढ़ंचा कि तहार लड़के बच्चे पतोहिए जान पइहें त कौन इज्जत रह जाई तहार? प्यार मोहब्बत के चक्कर में पड़त बाटी बुढ़ंचो, धिया पतोहिया वाली होई गई, मुड़े के बार पाक गए, चक्कर चलावत ही। अच्छा, अच्छा, ठीक है बाटे, रिसियाओ ना, रिसियाओ ना, हम नाहीं चाहित है कि तू रिसियाओ, और तू रिसिया जाबो तो हमार मन नाहीं लागत है, जियरा हमार घबरात है। एक काम करी थे, बताओ कि कहाँ मिले आवे के बाटे, हम आइब। अच्छा, ठीक है बाटे, वही ना? हाँ, हाँ, ठीक, ठीक, हम बिहान सुबेरे में आई जाबे मिले। हाँ, ठीक, ठीक, ठीक बाटे, अब रखी थे हमरे पतोहन के। अरे नाहीं समझत बाटे जानियो, पतोहिया अगवा पीछा हमेशा घूमते रहा थी। हाँ, रखी थे, चलो। अरे चल, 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 चल मझिलकी छोटकी, भाग, भाग, भाग यहाँ से भाग, नहीं तो बुढ़िया जान पाई कि हमरे सब जान गए या सुन लिहे उनका बात, तो बिहान मिले नाहीं जाई। और हमें जाने के बाटे, आखिर ये बूढ़ा चलावत चलावत तक कैसे चक्कर चलावत हैं। हाँ बड़की जीजी, सही कहत बाटू, भगाओ। चलो अब बिहान से मिलहू जाए का बाटे, जिदिया आई गइन, कसम किरिया धरावे लागिन त का करी, रिसियात रहिन तो नाहीं नीक लागत ना, और ये रिसिया जालिन तो हमें नाहीं अच्छा लागत है। बिहान चली जाब आधा घंटा खरती मिल भेटाई आई, हमरो मन कहत बा कि अन्हे देख ली जी भर के। पतोहिए कहाँ रहि गई आज, खाना पानी नाहीं पूछत बाटी हमें। अरे ए बड़की छोटकी, मझिलकी, खा पानी मिली कि नाहीं आज? जाई देखी तीन का तीनों मिली कहाँ हैं, मांग का खाई ली, भूख लाग है। चली दादा जल्दी से निपट आई मिल के। हाँ, अभिन बेटवा पतुआ अपने अपने काम में लपटियान बाटिन, बिजी हैं, तब तक हम जा मिल आई। अरे अम्मा, इतना सबेरे सबेरे कहाँ जात है बैग वैग लइके? अरे मोरे मैया रे दादा, कौन जवाब दियाई, का बताई कि हम कहाँ जात है? हैं? का बोली, का बोली, कुछ समझ में नहीं आवत बाटे। का बताई कि हम कहाँ जात है? का अम्मा, कहाँ जात है? अरे बेटवा, थोड़ा काम से बाहरे जात रहन। का भाई, कुछ काम रहे का हमसे? देखत बाटू जीजी लोग, कैसन बुढ़िया झूठ पे झूठ बोलत बाटी। आए अम्मा, कुछ काम नाई बाय, उहे पूछत रहन कि कहाँ जात है सबेरे सबेरे। बाहरे जात रहन भैया, बाहरे कुछ काम बाटे। ठीक है, अब आ जाब आधा एक घंटा में। अरे अम्मा, सबेरे सबेरे कहाँ जात है? खाए पी ले, अस्थिले अपन नाश्ता पानी कइ ले, तब जहाँ जाए के बा जा। कहाँ भूखे पेट जातू, तोहार काम दूसरा अकाज हुआ तब आए। अरे भैया, भूख नाहीं लागा बाटे, अब आए तब खाई लेबा हम। हाँ, बहुत जरूरी काम से जात है। बुढ़ंचो, अब कैसे बताओ कि जाइत है अपने यार से मिले? इन तो इन्हें हम बताओ नहीं सकतन, अब बताई तो विश्वासे न करिहैं। जाई हम पहले देख ताकि आई कि आखिर का माजरा बाटे, किए हुआ वो कैसे इतना बूढ़ा लगाव रखत बाटी, तब इन्हें हम बताइब सारा सच्चाई बन के माई का। अब दुल्हन लोग, बेटा का नाश्ता पानी कइ के अपन काम पे भेज दियो, घर के काम बूता करो, अब हम आवत हई। हाँ, हाँ, सासू अम्मा, ठीक है, निचिंते जाओ, घर के टेंशन ना लियो, जाओ। अच्छा बेटा, हम आवत हई अब। ठीक है अम्मा। रे दादा, रे दादा, हम तो डराई गए हन कि अब हम कौन जवाब देई, समझी नहीं आवत रहा। एहे हो, नाश्ता पानी होई गा बाटे, टिफिनियो आपका तैयार होई गा तीनों भाई का, खाई पी लियो और जाओ जल्दी से काम पे। अच्छा ठीक है बा मलकिन, चलो जल्दी से टिफिन दे दो, हमरे सब जाई नाश्ता पानी कई के। हाँ, हाँ, ठीक है। अरे हमार सेनोरिटा, तुम्हें हम बताए नाहीं सकित है कि तुम्हें देख के और गले लगाए के तुम्हें हम कितना खुश हई, कितना खुश हई। हमहू जी, हमहू जी, आज हमारे खुशी का ठिकाना नाई बाटे। तुहें गले लगाई के, आ तुहें देख के हमहू बहुत खुश हई, बहुत खुश हई। अय्या रे तैया माता जी, बाप रे बाप, बुढ़िया के देखत बाटे छोटकी मझिलकी, केतनी बेशरम बाटी। इहो भर नाई डरात है कि केहू देख ताक लिए, केहू आई जाई त कौन इज्जत रह जाई। बाप रे बापा। ये हमार बड़की जीजी, प्यार अंधा लंगड़ा लूला कुल हुआत है। हाँ, दिमाग नाई काम करत है जब प्यार होई जात है तो। तो ऐसे बूढ़ो के दिमाग नाई काम करत बा। ई नाई सोचत है कि हमार बेटवा पतोह या और केहू जान जाई, नात रिश्तेदार, गांव मोहल्ला वाली, तो हमरे कौन इज्जत रही जाई? इज्जत पानी कुल खोए दिए हैं, खोए। छी, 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 बुढ़िया ई बुढ़ापवा में इलू, इलू करत बाटी दादा ये दादा। देखत नाई बाटी हो छोटका मझिलका कैसन गले मिलत बाटी, जैसे बरसों के प्यार इनका बिछड़ी ग रहा, आज मिलत बाटी। बाप रे बाप, हई रे ददई रे ददई, जब बुढ़ापवा में ई हाल बाटे त अपने जवानिया में काव किहे रहा होइहैं ददई। हे मैडम, आज ना अपन पूरा टाइम हमें दियो, हमें आज पूरा दिन ना घूमा टहरा जाई और होटल में खाना वाना खाया जाई, ओकरे बाद तू चली जाऊ अपने घरे, हम अपने ना रहे। अरे नाई नाई, आज के दिन नाई, अब दूसरे दिन कौनो दिन तुम्हें टाइम दिया पूरा दिन का। आज जानत बाटू घर से निकलत रहन त हमार बड़का बेटवा पूछत रहा कि अम्मा कहाँ जात बाटू, लेकिन हम बहाना कइ दिहन कुछ काम से बाहरे जात हई, आधा घंटा के अंदर आइ जाबे, और नाई जाब तो फिर पूछी तो हम का जवाब दियाबे। बा बूढ़ा बा, आज के लिए इतना काफी बाटे। अब कभो मिलब ना त पूरा दिन घूमा टहरा जाई बस। ठीक है मैडम, जैसन कहो। हम ना तोहरे खातिर गिफ्ट लइके आई, करवा चौथ खातिर साड़ी लाई, साड़ी। हाँ, तू करवा चौथ भूखी रहबू ना हमरे लिए? काहे नहीं रहबे, जरूर रहबे, रहबे हम तोहरे खातिर करवा चौथ, तार उमर बढ़ाइब हम। हाँ, बुढ़ंचो, बुढ़ऊ के उमर बढ़ाइया, करवा चौथ भूखी रही काय। अच्छा, अब हम चली थे, हाँ? बाद में फिर कभो मिलबे, पूरा दिन घूमा टहरा जाई, अब हमें जाए दिया। जाए दिए के तो मन नाई कहत बाटे, लेकिन मजबूरी बाटे, जाए के तो पड़बे करी तुहू के हमहू के। अच्छा ठीक बा, तब जल्दी मिलियो। हाँ, हाँ, कोशिश करब जल्दी मिले के। चला हो ललका, दखिनहा बुढ़िया आवत बा घरे, उनके आवे से पहिले ना अपने लोग पहुँच जावा जा घरे। हाँ, हाँ जीजी, चला। आज चली थे झिनकुआ के बापा से ना, इनके महतारी के सारा सच्चाई बताई थे, नाहीं तो थू थू होइ जाई, केहू और देख ताक लेई। बताई दे तनी अपने माई के समझाए बुझाई के ठौरुक कइ लीहैं, नहीं कहूँ भाग बिगड़ जइहैं तो बड़ा बेइज्जती होइ जाई। 2 दिन बाद। इहे मौका अच्छा बाटे, सासू अम्मा भी घर पे नाई हैं, गई हैं एक जनी के लड़का भय बाटे ही गउँवा मोहल्ला में तो सोहर गावे, तो इहे मौका बढ़िया बाटे, इनसे सारा सच्चाई ना सासू अम्मा का बताई देई, नाहीं तो जान पइहैं कि हमरे सबके मालूम रहा, हमरे सब इन्हें बताएन नाहीं, तो ऊ खरती हम चार बात सुनबे। हे हो झिनकुआ का पापा। का हो झिनकुआ का माई, का भाई? हे हो, हमें ना तुसे कुछ जरूरी बात करे का बाटे। का करे का, बोला? का बताई अब हम, कौने मुँहे बताई, कैसे बताई, कुछ समझ में नाई आवत बाटे। हमरे बड़ा लज्जा लागत है। ऐसन कौन बात हो जौन तोहरे लज्जा लागत बाटे? हैं? कुछ मंगइबे गइबे हो, कुछ चाही का तुहैं? नाही, हमें कुछ नहीं चाही वही। हमें ना आपका अम्मा के बारे में कुछ बतावे का बाटे। अम्मा के बारे में का बताइबू? उहे अम्मा के बुराई करबू? तोहरे लोग के सास पतोह का ना पटा बा ना पटी। अरे सास हुए दुई बात बोली दियथिन तो बर्दाश्त कर लियो। कौनो जरूरी बा अपने अपने आदमी से कहे का और कान भरे का? ई तू बहुत गलत करत बाटू। ई ना सोचू कि तू हमार कान भरबू, हम माई के खिलाफ होई जाबे। अरे ई सास पतोह का झगड़ा के बात नाई है, कुछ और बात करत है, कुछ सुनबो पहिले। अच्छा, अच्छा, ठीक बा, तब बोल, का हुए? अरे, वो का है ना कि कुछ दिन से सासू अम्मा बहुत फोने बतुआत रही, तो हमरे सब जानी कि मामी मामा केहू होई, मौसी मौसा उनका सहेली के, लेकिन कुछ बात औरे रहा। बात कुछ औरे रहा? कहे का चाहत है ते? ई है कि सासू अम्मा के केहू के साथे चक्कर चलत बा, कोनो बुढ़वा हुआ वही से बतुआत ही। का? का बोलत है रे मलकिनिया? तोर दिमाग ठिकाने पे बा कि नाहीं? कुछ समझ में आवत बा तोरे कि ते का बोलत है? हमार दिमाग एकदम ठिकाने ही बाटे। अबहिन 2 दिन पहले देखो, सुबेरे सुबेरे कहत रही कि हम कुछ काम से बाहर जात हई, तू ही टोके रहो ना, लेकिन वो कहूँ काम से हमसे नाहीं गए रही, वो गए रही वही बुढ़वा से मिले, बुढ़वा से। हाँ, चक्कर चलत बा सासू अम्मा का चक्कर। तो कहत है कि अपने अम्मा का समझाए ले समझाए, नहीं नकिया पुछिया अपने लोग का कट जाई कट, कौनो इज्जत नहीं रह जाई, गांव मोहल्ला और नात रिश्तेदार में उठे बैठे लायक नहीं रह जाई। अरे हमें तो डर लागत बा कि सासू अम्मा कहूँ भाग बिड़ा न जाओ ही बुढ़वा के संगरी। अरे मैया रे दादा रे दादा। हरामजादी नियो, तू हमरे माई के ऊपर इतना बड़ा अकलंक लगावत बाटी, हैं? इतना बड़ा अकलंक? मार मार के हाथ गोड़ तूर के बैठाए दे, बैठाए, जतो एक्को जबान और हमरे माई के खिलाफ कभो बोली उठो, समझियो? अरे मैया रे मैया, अरे दादा रे दादा, बचाओ, अरे या छोटकी मझिलकी। आज तुहें केहू ना बचा पाई, जौन तू अकलंक हमरे माई के ऊपर लगाए हो, बिना सोचे समझे तू हमें भड़कावत बाटियो। अरे सास पतुआ में केकरे घरे झगड़ा नाहीं हुआ था, तो तू इतना बड़ा अकलंक लगाई के महतारी बेटवा में आग लगइबू, हैं? हमरे महतारी के ऊपर इतना बड़ा अकलंक लगइबे, लछना लगइबे रे। अरे दादा रे दादा, अरे मोरे मैया रे, हम कौनो झूठवा नाहीं बोलत हई, कौनो महतारी बेटवा में आग नाहीं लगावत हई दादा, ई जौन सच्चाई बा उहे बतावत हई। अरे बाप रे बाप। अरे बड़की जीजी, अरे बड़े जने, बड़े जने, ई का करत बाट्यो? कैसन लतवन मुकवन जेठानी जी का मारत बाट्यो? हैं? छोड़ा, छोड़ा, छोड़ा बड़े जने, छोड़ा। हाँ बड़े जने, बड़की जीजी इंसान हो इंसान, लतवन मुकवन कचरत बाट्यो जानवर खान। छोड़ा बड़े जने, छोड़ा बड़की जीजी का। समझाई ले अपना बड़की जीजी का कि हमरे माई के खिलाफ ना हमें भड़कावे के कोशिश ना करे। इतना बड़ा कलंक लगावत बा हमरे महतारी के ऊपर कि हमार महतारी के केहू के साथे चक्कर चलत बाटे, चक्कर। हैं? अब इहे कुल हमार महतारी करी बुढ़ाई ताए। इन्हें समझाई लो मोटका नाव के, नहीं मार मार के दहिया और सुजाए इन्हें मोट बनाई देब, तोड़ देब हथवा गड़वा, बैठाए देब खटिया पे हमेशा हमेशा जिंदगी भर के लिए। हरामजादी नियो नहीं खाए, हमरे माई के ऊपर इतना बड़ा कलंक लगावत ही बिना कुछ सोचे समझे। का बड़की जीजी ठीक ही हो? अरे दादा रे दादा, अरे बाप हो, बुढ़िया मजा मारती, आ हमें सजा मिलत बा सजा। सच्चाई नाई केहू का हजम हुअत है, वैसे ही जिनको बप्पो के नाई हुअत बाटे। देखो कैसन कैसन हमें लतवन मुकवन कचर दीन, उनका माई के बारे में बतायन तो कौन झुटवा बोले बोलेन है रे ललकी दखिनहिया, सच्चाई तो बोलन है। अरे दादा रे दादा। अरे बड़की जीजी, अबहिन नाई विश्वास मानत हिन ना, आगे चल के जब एनहु कुछ देखी अपने आँखी तकिहैं, तब इन्हें विश्वास होई। कहा नाई बाटे, जब तक अपने आँखी अपने काने सुन ताक ना लिए, तब तक नाई विश्वास होत है। तो केहू का कहे पे नाई विश्वास करिहैं, जब देखिहैं अपने सामने तब समझ में आई। हाँ, हमारी जीजी, केहू कहे कहुआवे से अब कौनो मतलब नाहीं बाटे। समय आवे पे ना सबके पता चली, उनहू लोग के पता चल जाई कि हमार माई केतना बढ़िया करतूत करत बाटी, उनके चक्कर चलत बा कि नाहीं चलत बा। हाँ, इलू इलू जौन करत ही ना ई उमरिया में, सब कुछ सामने आइ जाई। और चलो, चलो हरदी पियाज लगाई दी पीस के, चलो। तावले हाल कुछ दिन करवा चौथ रहि गए बाटे, दु चार दिन। अब तैयारी कुल करे का तो मार मार के मारिन दहिए भर सुजाई दिहिन। 3 दिन बाद। छोटकी, कहू ना अपने बड़े जिन के नमो लिख दी है, हाँ? हाँ, ठीक है बड़की जीजी। बड़ा बड़ा भी हमरे रच दिया, खूब भर भर के दुलहिन खान लगाओ। साल भर के बाद करवा चौथ आवत है, सुहाग के त्योहार हुए। हाँ, बढ़िया के लगाओ। लगाओ जीजी, लगाओ जल्दी से, हमरो फिर लगाओ के बाटे दोनों हाथ और गोड़े में। बड़की जीजी तोहरो लगाई दे, दखिनहो के लगाई दे, तो फिर हमरे किया लगाई, हम कैसे लगवाई? घबरा ना ते, घबरा ना, एक जनी हई नंद लागे, वो बढ़िया लगावत ही, सीखी से बहिन जल्दिए, वही का बोलवाई दी थे, तू ओसे लगवाई लियो। अरे पतोहिए, मेहंदी लगवावत है? हाँ सासू अम्मा, मेहंदी लगवावा जात है, बिहान करवा चौथिया नाई हुए। अच्छा अच्छा, तोहरे सबके लगाए के होइ जाई ना, त दुलहिन हो मझिलका, तनी हमरहू से टिक्की टिक्की हथवा में लगाई दियो त। काहे सासू अम्मा, तोहरो करवा चौथ बाटे का? चुपाई मारे रहो, हम केकरे खातिर करवा चौथ रहबे? अब तोहरे लोग लगावत देखत ही त हमरो शौक लाग गए, तनी लगाई दियो। बुढ़ंचो ऐसे बोलत ही जैसे हमरे सबके कुछ मालूमे नाहीं है। हमन के मर्दे साथ नाहीं देत बाटिन, नाहीं तो ना तोहर काला चिट्ठा सबके सामने आई जात। लेकिन चलो ठीक है बाटे, भगवान के भरोसे हमरे सब हई, भगवान के ऊपर छोड़ दिए ही। एक न एक दिन तोहर ई सच्चाई ना सबके सामने आई के रही, आई के सभे जानी। लगाई दिया मझिलकी दुलहिनिया, तो लोग के लगाई के हो जाए, तनी हमरा लगाई दी, हथवा लाल हो जाए। हाँ, हाँ, ठीक है सासू अम्मा। अब इनके लोग के थोड़ी ना पता बाटे कि हमहू करवा चौथ भूखी आई। देखे, देखे मझिलकी छोटकी, जरूर, जरूर वही बुढ़वा खाती भूखी हुई हैं। हाँ, जैसे इनके चक्करवा चलत बाटे। बताओ, ये बुढ़ाई के ताई करवा चौथ भूखी हैं बुढ़वा खातिर। सही कहत बाटू जीजी, तनिको भर शरम लया नाई बाटे बूढ़ा का। करवा चौथ वाले दिन। हाँ, है ना भूखी, भूखी तो है ही तोरे खातिर, तोरे लंबी उम्र खातिर करवा चौथ। तब का, पनिया पियावे अइबो ना? हाँ, तू ही देख के चाँद, हाँ, हम देख के ही चलनी में तबे हम अपन व्रत तोड़ब। अइबो ना हमार व्रत तोड़े? अरे नाई, नाई, घरा नाई हो, घरा थोड़ी ना तुहाँ आवे के बाटे। हाँ, जहाँ कहब वहाँ आ जायो, हमार व्रत तोड़ दियो, ठीक है? हाँ। सासू अम्मा। अरे दादा रे दादा, ई तो बड़की पतोहिया हमार आई गए। हेलो, हेलो, रखी तो फोनवा, पतोहिया बड़की आई गए। हाँ, हाँ, बड़की दुलहिनिया, का भय? सासू अम्मा हो, कहत हन कि इनका लोग का टिफिन उफिन दई दिहन, आपन चला गइन सब टिफिन उफिन लइके खा पानी। अब आपे बचे हो तो आपो खाई लियो, फिर हमरे सब बर्तन चुर्तन माज ली, फिर तैयार होई संझा होए का है। रे दादा, रे दादा, अब हम कैसे खाना खाई लेई? बताओ, कैसे खाई लेई? आज हमार उपास बाटे, आज हम करवा चौथ भूखी हई वनहे के खातिर, तो हम खाना कैसे खाई? खाली अम्मा तू ही खाली बची हो, खाई ले तो इहो कुल बर्तन उर्तन धोई लेई, फिर संझा कभी उजवास करी। हाँ, अरे दुलहिन, हमारे भूख नाई लागा बाटे, जब भूख लागी तो हम खाई लेबे। ले जैसे तू अब के धई दे, नाई मन कहत बा खाए का। बा बूढ़ा बा, अब तो पक्का ही होइगा कि तू भूखी है करवा चौथ। हाँ, अपने यार खातिर करवा चौथ भूखी है बुढ़ंचो। उन्हें तो हम खाना खियाई कर, अब देखी तो कैसे नाई खइहैं। ए अम्मा, तूहू ना देखत बाटू, दिने दिन झुरान चली जाती हो। अपने सेहत के तिनका भर तुहे ख्याल नाई बाटे, लेकिन हम्मे है। लियो पकड़ो, पकड़ो, टाइम से खाना पानी खावा करो, लियो। लियो सासू अम्मा, लियो, हम ही बैठी आई, हमरे सामने खाओ, खाओ खाना, लियो पकड़ो। अरे दादा, अरे दादा, ई तो फटियाई गए, बड़की दुलहिनिया जिदियाई गए। अब हम कैसे खाई एकरे सामने? दादा रे दादा, बहुत दुविधा में पड़ी गए हम। लियो, लियो सासू अम्मा खाओ, का सोचत विचारत है? तनिका भी सेहत के तोहरे अपन ख्याल नाई बाटे। लिया। अरे दुलहिन, तुहू ना झूठा परेशान हो। अब भूख लागत त खाई लेतन, जिदियाती बाटियो। अच्छा लाओ जाओ, तू अपन काम करा, अब हम खाई ले, लाओ। जाओ नाई, हमें पता बाबा, हम चली जाब ना तो धई देबू, खाबू नाई। खा हमरे सामने, देखी ते नहीं कैसे नाई खाती हो, खा। अरे बड़की दुलहिनिया, तोहका आज करवा चौथ के केतना उजवास करे के बाटे। जा, जा, देख छोटकी बड़की का बोलावत बाटी। जा ते आपन काम कर, हम खाई लेब, हमरे चक्कर में ना पड़े। देख, देख मझिलकी छोटकी आवाज दियत बाटी, जा। कुल समझत हई बूढ़ा, कुल समझत हई। चलो ठीक है बाटे, खाओ चाहे वो वही भखरे में जाओ। तो जानते हई कि तू करवा चौथ भूखी है, तबे नाई खाती हो। बाप रे बाप, फटियाई गई एकदम खवावे से। अब इन्हें हम कैसे बताई कि हम अपने यार खाती भूखी है करवा चौथ। अब एक काम करी थे, एका ले जाई थे, भैंसी गोरी के चोरी चुप्पे खवाई दी थे, चलाई दी थे सानी में। अब खाली थरिया धरब तबे लागी ना कि हम खाए हई, और ऐसे ले जाए धरे तो कुल्हिन का लागी कि बूढ़ा आखिर खाई काहे नाई। करू गोरा की पूजा तन मन से, मेरी मांग सिंदूर से लाल कहाँ चली गए, नाई देखात ही। अरे छोटका मझिलका, ये हमरे सबका आदमी लोग अम्मा का कहाँ हेरत बाटी? सासू अम्मा कहाँ चली गई? चला देखा जा बड़की जीजी, चला। हाँ बड़की जीजी, चला, आज लागत है बूढ़ा का ना सच्चाई सामने आई। करवा मैया ना आज इनका सच्चाई सामने लेके आई हैं। का भा झिनकुआ के बप्पा, कैसन अम्मा का हेरत हया? कहाँ गई अम्मा? पूरा घर हेर देख लिहन, अम्मा नाई देखात बा। तोहन का बताए कहूँ गई से? जेठ जी, बताए तो नाई गई, लेकिन हमें मालूम बाटे कहाँ गई सासू अम्मा। का बात करत है मलकिनिया, तोका मालूम बा अम्मा कहाँ ही? अरे देवर बबुआ, खाली छोटकिया के नाई, हमहू के मालूम है सासू अम्मा कहाँ ही। जानत है तो बोलाओ अम्मा का, कहाँ बाटी, बोलाओ। बोलाए नाई जाई जेठ जी, अब चलो तोहरहू लोग अपने आँखी देखो, का करत ही और कहाँ गए हैं। मतलब? मतलब कुछ नहीं, अब झिनकुआ के बप्पा, चलो अपने आँखी देखो, जहाँ हमने लेके चलत है, सीधे से चलो। ठीक है भौजी, चलो। अपने चाँद के चलनी में देख लिहन, अब अपना फर्ज निभाओ, पानी पियाई के हमार करवा चौथ के व्रत अब तोड़ो। देख लिया, देख लिया झिनकुआ के बप्पा, वह दिन तो हमें लतवन मुकवन कचर दिए रहो जब सच्चाई बताए रहन। आज अपने आँखी देख लिया, विश्वास भय कि तहर माई कौन लीला रचत बाटी, हैं? तोहरे अम्मा का ना ई बुढ़वा के साथे ना महीनों से चक्कर चलत बा, महीनों से। हमरे सब कहिए से, कहिए से ई बूढ़ा के कुल करतूत जानी थे, बतावे के कोशिश भी किहन, बताएन भी, लेकिन तू नाई माने रहो ना, कूट दिए रहो हम्मे। सासू अम्मा, करवा चौथ के खेला खेल के होई ग हुए, त तनी हरियन मुड़ के देखो, ई पूरा परिवार तोहरे पीछे खड़ा बाटे, जौन तू लीला रचत हियो ना, सब देखत बा सब है। अरे बड़की, छोटकी, मझिलकी, तीनों बेटवा, तोहरे लोग? बप्पा, तू अम्मा के साथे? बप्पा? हाँ बड़की भौजी, ई हमार बप्पा हुआ, बप्पा। लेकिन सलोनी के पापा, तू का कहत रहो कि तहार बप्पा मर गइन, उन्हें मरे कितना साल होई गए, कैसे नया बप्पा प्रकट होई गइन फिर? नाहीं मरा रहिन हमार बप्पा, लेकिन हमरे सब जियत जीत इन्हें मार दिए रहन, मार, रिश्ता नाता कुल खतम कर दिए रहन, खतम। कुछ समझ में नाहीं आवत बाटे, ई कुल का चलत बा? अम्मा, ई कुल का हुअत बाटे? हैं? हमरे सबके कसम खाए के बावजूद भी तू ई आदमी से मिलत बाटू चोरी चोरी, उनके लिए तू करवा चौथ का उपास बाटू। अरे बेटवा, वो का है कि का होए अम्मा, का होए? तू भुलाई गयो, तू भुलाई गयो कि ये तोहरे साथे काव काव किए बाटी, तुहे कितना बड़ा धोखा दिए ही, ओकरे बावजूद भी तू उनके लिए करवा चौथ भूखी हू, उनसे चोरी चोरी मिलत हू, भेटात हू, फोने बतुआत हू, ई कुल का हुआ है? हाँ अम्मा, हमरे सबसे वादा किए रही ना कि आज के बाद इनसे ना मिलबू, ना भेटाबू, ना इनसे कोनो रिश्ता रही, सब रिश्ता नाता तोड़ दिए रही, तो आज कैसन करवा चौथ भूखी हू? हे अम्मा, तू भुलाई गए होबू, लेकिन हमरे सब ना भुलाब कि तुहे ये बप्पा धोखा दिए, धोखा। हमन के छोड़ के ना ये दूसर शादी कई के चला गए विदेश, विदेश। आज कैसन हमरे सबके मोह लग गए, तहार मोह लग गए अम्मा, जौन ये आए बाटी यहाँ पे। ए बेटवा, हमहू भुलान नाई है कुछ, हमरा कुल याद बाटे कि एक लड़की के चक्कर में पड़ के हमें और हमरे बच्चन के छोड़ के चला गए रही, शादी कई के दूसर लड़की लइके। लेकिन उ शादी इनके 6 महीना नाई चला रहा, इन्हें धोखा दई के ना उ चली गई रही, चली। इन्हें अपने गलती के एहसास बा बेटवा, भय बाटे और माफी मांगत रहिन, गिड़गिड़ात रहिन, मार रोवत रहिन, तब हम मान गए हैं कि कितना हुआ तो आदमी हुए, ऐसे नाई कही जात है ना, एक बार सबके मौका देवे के चाही, तेनहू के दे दिहन। अब तोहरो लोग माफ कइ दो अपने बाप के और अपनियाइ लो बेटवा लोग, अपनियाइ लो। हाँ बनवारी बेटवा, हमें माफ कइ दो, जौन तोहरे लोग के हम धोखा दिहन, छोड़ के चला गए। हमें माफ कइ लो, माफ कइ लो, हम जौन बचा खुचा जिंदगी बा अपने परिवार में काटे चाहत है तो माफ कइ दो हमें। बाप रे बाप, हमन से कितना बड़ा गलती होइ गए। देवी जैसे सासू अम्मा के ऊपर हमरे सब शक किहन, इतना बुरा भला बोलन। हमरे सब नाई जानत रहन कि ई बुढ़वा हमन के ससुर हुआ है। ए बड़की दुल्हनिया, हमें थोड़ा थोड़ा डाउट होइ गा रहा कि तोहे लोग के शक होइ गा बाटे। बहुत कोशिश किहन तोहे लोग के बतावे के भी, लेकिन हम डराई गन कि ऐसा ना हुए बेटौनन से तोहे लोग कहि दियो। अब बेटौने हमें अपन कसम दिए रहिन कि बप्पा से नाई मिले भेटाए के बा, कोनो रिश्ता नाता नाई रखे के बा। इही नाते हम तोहे लोग से नाई बतायन। सासू अम्मा, हमरे सबका माफ कइ दियो, हमरे सब तुहे गलत समझन। सासू अम्मा, माफ कइ दियो। हाँ सासू अम्मा, हमरे सब बहुत गलत समझन आपके, हमन का माफ कइ दियो सासू अम्मा। अहे बड़े जने, गलती तो सबसे होत है, जे आपन गलती स्वीकार कइ ले, अपने गलती का पछतावा करे ना, ओका माफ कइ देवे के चाही। तब माफ कइ दियो, बूढ़े जोग में कहाँ अकेले भटकी हैं, माफ कइ दियो और अपने परिवार में लेके चलो, सब परिवार मिलजुल के रहा जाई। का कहत है भाई, माफ कइ दिया जाए? जब भैया परिवार पूरा राजी बा बप्पा का स्वीकार करे का और माफी देवे के लिए, तो कहि दियो, जाए दियो, बाप हुआ बुढ़ाई जोगे कहाँ जइहें, अपने लोग तो सहारा बना जाई, वह गलती किहे तो थोड़ी ना बा, हमारा वो सब करी, अपन फर्ज निभावा जाई। हाँ भैया, माफ कइ दियो और ले चलो बप्पा के घरे, सब मिलजुल के रहा जाई। चला हो बनवारी का बप्पा, अब चोरी चपाटे मिले से अब छुट्टी मिला, अब खुल के मिला जाई, जुला जाई, बोला जाई, बतुआवा जाई। हाँ। हाँ बनवारी के अम्मा, सही कहत हू।